नैहरे रहत रही एसी में, हाँ हाँ एसी में, एने देह जर जाता हमर खेती में। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब, क्राइब, क्राइब, क्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, उस पे फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं। रुको जरा, सबर करो। अपना बना के छोड़ी सपना, सब केहू खातिर उठेला ना ढापा। अरे, कहना क्या चाहते हो? अपना बनावे के छोड़ी दो सपना, सब केहू खातिर उठेला ना ढापा। चाहे हो छुरा, मोड़ देंगे हाँ। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको? अगर तुम मिल जाओ। अरे तो का कर लो? पलंगिया अगर तुम मिल जाओ। ढेर तोहर नाची आवत है। एकदम सही में। के गनवा बजावत रहा? तो हमें छिनरा लागत। उतने हम तो बचपन ऐसे है। मान ले, लेकिन कहाँ यही अबे साले, तभी से माई तोहरे नाते। ई कहत रहे ने? हाँ, काउ कहत रहा? आय, कुछ कहत ना रहे, आवा चली। हमारे पीछे नहीं पड़ा करा। का बताई, माल ते एक नंबर रही। अच्छा। चली गई, का बताई। कौनो देखेन त नाहीं? अरे राम रे, बड़ी बढ़िया रही, अगर यही मिल गए होत त काम होइ जात। चला जना, कौनो देखेन नाहीं, मारत की चली घरे अब फटाफट। भले बाबा, भले। अरे बूढ़ा का हो ना, हम सरो ओरिया देखे के चक्कर में हेरिया गड़बड़ाई गए। बहाना खूब आवत है। पता लाग हो जितना गड़िया में घउआ लाग हो। तोहरे लिए तो कुल सही है। कैसे तू हमार मुँह छुए है? कैसे? अब आ देखा था हाथ में का लाग हो? आय? गोबर लाग है हाँ, ना? तब आ गोबरियाऊ देब मुँह, तब जौन बावत है ना, तब बइबो न करबे। नाही, वैसे इतना खराब ना हमार मुँह हुए, गोबर तू लगइबू। ए बूढ़ा, काउ करत हउ, केथा बिना गोबरी बड़ा देत हउ हो? गोबरी देत है, नवरातम आवत है, और केथा बदे देत है? आय, नवरातर तब ही बहुत दिन है। कहाँ बहुत दिन हो? अरे, 15 दिन। अरे, तब झुराए में टाइम लागे। अच्छा, हाँ, दे दे, दे दे, हम देखत है, तू दे गोबरी दे, देखी हम कैसे देत हूँ। तू ये, तोहाँ यहीं के बोलाए से? हम बोलावत नाहीं केहू, हम इंद्र भगवान के ना उ चेला है ना, बिना बोलाए पहुँच जाई। अच्छा, गड़िया में घउआ लाग भाई, याद होए ना। उतना चलत है, प्यार में कुल जायज है उतना। फूट उट त ना गहो कतौ? फूट त ना गहो कतौ? चल तू घरवा में देख ले तूने। फिर उल्टा सीधा बाप। नहीं, नहीं, उल्टा सीधा नहीं, तू काम करा अपन। हम अपन करते हैं, तू यहाँ सटा। त हमहू सीख लेब थोड़का। तो सीख के तू का करबा? हम तोहरे सथवा दिवा दे तोहर तोहर बुढ़िया ना देत का, सिखाए ना हो का तोहर बुढ़िया? बुढ़िया ना, नाई देते ही। एकरे वजह से हम तोहरी के यहाँ आए हैं ना। बुढ़िया ना देत होए, पतोहिया देत होए, तो का आँखिया नजरिए से ना देख सकत है? ओ, पतोहिया के। हम तोहार कुल जानत है, आए हम चौना, यहाँ से भागा बहुत जल्दी। नहीं, नहीं, तू गोबरी दा, हम दिवाई हम देब न गोबरी, अब हम तोरे साथ नहीं, तू रहाई दे देवावे के, अब हमार हथवा नजरिया गया देवे लगब। नहीं, नहीं, अच्छा मौक सिखाई दे बूढ़ा, हमरे ना आवत है, हम तोहे कहा था, यहाँ से जात है कि नहीं? हाँ। बोलावे को का केहू के? हम ही खाली तोहसे प्यार करी था, और केहू का करे बोलाइबू? हमरे संगे चला ना। हाँ, तो जब बदमाशी करबा यहाँ हमरे लगे, तो हम केहू के बोलाइबे करब। एकर मतलब तू छिनार हऊ का? तू का चाहत है? बैगन। का करे बोलाइबू? हम हई न खुदे काफी, का करे 10 जने के बोलाइबू? उहे त कहत है ना, तब समझाए देंगे, 10 जने हैं कि एक्के जने हैं। का समझाई देंगे? जब आइके समझाइहे तब न जनबा। केथा बिना समझइहैं? हम कहत है, ऐसे जात है कि नहीं? तू गुस्सात हू जब ना, ऐसन जनात है तोहरे गलवा दूनो ना गुलाब के फूल खिल जात है, सही में। हम तोहे कहत है, यहाँ से हट जा। हाँ? यहाँ से जा। हट जा भाई। सही बात कब्बे हम बोलाइ देब। के के बोलाइ देबू? हम केहू के बोलाइ देब। देखा, फेर वही हमसे कहवाइबू ना, गुस्सा लग जाए हमें, जानू। तो तोहार गुस्सा तोहरे जेबा में रहे। गुस्सा जेबा में कैसे आए? जेबा में हल जा, बाहरे हो तो जेबा में धइ लेबा। नाही, अच्छा तू गोबरिया दा, छोड़ा कुल बात। हम देब गोबरिया ना, तू यहाँ से हटा। हटा, इहीं तो देब गोबरिया। अच्छा, अच्छा, हम जात हैं। घरा में कहाँ? घरा में तो देवे जात है, बाहरे निकल। अच्छा, ई तोहरा ही घरा हो ना? हाँ, सर, हम भुलाई गए, हम तो सोची हमार घरा हो। हम ई जानत है कि आए है हमें भोरावा बदत, हम पागल नाहीं है। आय? हाँ। तोहे के कहेस पागल? वह कहत है, हमें चौन्हावे आई है, तू जा निकर के हर से। ई बुढ़िया का बताई। अच्छा, जाई हम? हाँ, जा। अच्छा, हाँ। अरे हाँ, हम जात रहे ओकरी के यहाँ, का नाम हो? हऊ बबवा जवन हो, का नाम हो ओकर? अरे हम बबिया बबवा के ना जान, तू यहाँ से हटा पहले, हम तोहे हटावत हई। जाई, अच्छा, चला, चला, ठीक है, तू दे ले गोबरी ना, गोबरी दे ले, तब फेर आइब, जब गोबरी दे लेबू तब आइब ना। यहाँ कवन जरूरत हो आवे के? आय? यहाँ कवन जरूरत हो? वैसे ही ना, हमार गाँव में बहुत इज्जत होत है, जहाँ जाइत है ना, चाहे बुढ़िया हो, चाहे जवान के, कहिए, "अरे बाबा, आ गया, हाँ, तो जा, पानी पी ले, खाना खाई ले।" तोहार जहाँ इज्जत होत होय, जहाँ लीप पोत के मिलत होय, बैठत होवा, वहीं जा। पनिया न पियबू? ना, हमरे घरे पानी ना हो। हाँ? पानी ना हो। चला, प्रधान से कह के तोहरे घरे नल लगवाई देब ना। रह तू प्रधान से नल लगवावे के, हम लगवाए लेब, हमें लगवावे के रहत, हम ना लगवाए लेब। मतलब दाल ना गले? अरे हम कहा था यहाँ जा तू। चला, चला, अगर आज काम रोके है बिना फालतू के। ठीक है, ठीक है, करा तू जात है। ठीक है। अरे गड़िया उजार ले तब ठीक रहत। अरे बूढ़ा का करे, अपने पिछवाड़वा कुकुर बैठाए रहत हुआ। अब लुहकारू देबै, नोच ना आए। नहीं लुहकारा जिन, हम चला जाते चुप्पे से जानू। घरा में कहाँ चला जात? हाँ, यहाँ जाए हम। हट, ये ले तुम्हारे रे। अरे पंडित जी माफ कर दे, तनका ना वो जल्दी में रहे तब भाई। बच्ची, हरिये देख, हरिये देख। हाँ? भैया माफ कर दे, गलती से लग। कैसे लगा था रे? ए पंडित जी, देखा जबान सुधार के। जबान संभाल सरऊ के, चढ़िया रीढ़ी खड्डी मार टेढ़ी का जबान संभाल के बोले हाँ? ए पंडित जी, तू चलबा ना, हमर की यहाँ बैठवाई दे तोहार रीढ़ी खड्डी। देखा सरऊ मोबाइल जे मार फोड़ दे। सरऊ नहीं तो स्क्रीन गार्ड के पैसे तोसे लेब, जान रहा है। ए पंडित जी, ज्यादा उल्टा सीधा जिन बोला, लेकिन तू तो सोखा जी है ना? ते का समझत रहे? पंडित जी समझत रहे का? तब भाई का पंडित, पंडित कहत रहे, कैसन तू बोलत रहे तब? ध्यान ना दे, स्क्रीन गार्ड फूट गयो ओकरे वजह से सरऊ के। अच्छा। हाँ। हे पंडित जी। हाँ, पंडित जी। पहले मुँह दास है कर। हे पंडित जी, आज हम तोरे लगे बहुत ही एकदम जरूरी काम से आए हैं पंडित जी। तो साल में इतना बात तो कहीं पंडित जी ना है, छोड़। सोखा जी है ये। अच्छा हाँ, हे सोखा जी, हाँ। अगर तू हमार काम करवाई देबे ना, हाँ। ई जान ले, तोहे हम मरा घोड़ा के मांस खियाई। जाने? मरा घोड़ा के मांस खियाबे? हाँ, इतना बड़ा उपकार करबे? हाँ, सोखा। ए, सड़ी के नहीं तो यहाँ सारे ठीक से अशुद्ध खाना ना खाए सारे, तो मरा घोड़ा के मांस खियावत थे। अरे सोखा जी, ओझा सोखा त मरा ही मांस खात है ना। घोड़ा के मांस तोहे खियाई देबे, एक नंबर सुनी थे रहा तो कुल सोखा लोग ज्यादा ओके पसंद करत कहत रहे कि माइक लड़ियो से ले जाए, कौन कहत रहा सरवा? मतलब हम सुने रहे। सुने सारे ने काने में तेल डाल के अपने फिर से सुन का। अच्छा छोड़ा उ कुल, ई कहत रहे सोखा जी ने, जानत है, ऐसन कौनो मंत्र बतावा ना कि दुई माल हमरे नजर में है और ले जाई ओके मारते मंत्र तुरंत पटि जाए ओ सोखा जी। दुई ठे ना, हाँ। तो चार ठे पटवा दे। अरे पंडित जी, तब तो तोहरी में केहू ना जाने। लेकिन एक प्रॉब्लम है। का? चार मालक चार तिहाई 12,000 लगे। 12,000? हाँ। ए पंडित जी, मतलब सोखा जी, ई कहत है ना कि का करे 12,000 लेबे, वही चार मलवा में से एक मलवा तोहू के दे देब ना। हाँ। हम तो रोज बजाई तो मैं ना चाहे तू आपन बतावा। पुराना माल और नया माल में अंतर होता है पंडित जी, मतलब सोखा जी। तै सारे चाहे कि नहीं, तू कही बताओ। हाँ, चाहे। तब दे पैसा। पैसा? तू आज मंतरो बताइ दे, पैसो बिहान दइ देब हम तोहे। आधा हमारा दू ठा आज मिले, काल दू ठा फिर बिहान मिले। कौनो बात नहीं, खाता में तू लिख ले अपने। पहले 1000 दे। आय? ए सोखा जी, आज काम चलाइ देता, हम बिहान दे देब। टेम्पोररी समझे का? ए, खाता में लिख दे ना, सोखा जी। खाता सारे नहीं, तुम्हारा खाता थोड़ी चलत, हम सारा गूगल पे, फोन पे चलाई थे। ए सोखा जी, ए, ऊपर आ जिन चढ़, समझे, दूरे हो, चल। हाँ, ई पता नहाए वाए कि नहीं। आय, ए सोखा जी, दिन भर में चार दाई नहाई थे, जब से माल पटावे के चक्कर में निकली थे, जाने। तोरे सारे सुगरे जैसे गन्हाते, ते सारे माल पटिहे, दूरे हो, पहले मंतर मारा तब आय। तोरे ऊपर जब इत्तर छिड़कब ने, तब जब महकबे, तब ते के माल पटिहे, जाने। ए सोखा जी, तू मुर्दा के बीच में बैठा, त तोहे कौन गंध और सुगंध से मतलब हो राजू? अरे नहीं तो मुर्दा के बीच में ना बैठी। हाँ। मुर्गा, पका हुआ मुर्गा के बीच में बैठी थे, मुर्गा, समझे? अच्छा, अच्छा, चला, कौनो बात नहीं, ओसे हमें, तू मंतरवा बताई देता, हाँ, हाँ। हम तुरंत ही जाइत मारित और तुरंत। ओम मंगलम मंगलम पुंडरीकाक्ष, 1000 रुपया पहले रख, तब ओकरे बाद आगे न मंत्र पढ़े। एमा त कुछ ना हमन पंडित जी। जब एमा पैसा आना, मंतरिये कहाँ से आई? जब पहले पैसा रखबे तब न मंतरिया में दिखाए। मतलब देही के पड़े का? हाँ, अरे सरवा भाई सोचे थो न दे। अच्छा, 1 मिनट देत है। सासू चलाकी मारत हैं चोखा से। हे पंडित जी, ना है। हाँ? ना है। अरे हमार मंत्र शक्तिहीन होइ गए, हमार मंत्र काम ना कर, खत्म, जा, टाटा, बाय बाय। खत्म, खत्म। हाँ। देखिए हथवा। हाँ, हाँ। मंत्र वापस आई है। हाँ, पंडित जी। ओम मंगलम मंगलम, लेकिन तो 500 हुए। आधा मंत्र खत्म हो, आधा और आए तब पूरा आए। इस तरह हम ही चला के देखा। 1 मिनट। पंडित जी, अब ये लास्ट रहा, 1000 कह रहा, दे दे, 1000 उधार ना, ठीक है? चला। हाँ, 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 पंडित जी, चला, अब मंत्र तुरंत बताओ, हम जाई तब काम हो जाए हमार। अबे साले। का बबे? ई कैसन थुकत है पंडित जी? एहे। अब मतलब सोखा जी? अरे, यही से मंत्र स्टार्ट होए, साफ सुथरा करी थे ना थुक के सर, अच्छा, पागल वागल का। हाँ, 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 ठीक कहा था, चला। इंडिया देविया माता है, काली कलकत्ते वाली, मेरा बच्चा न जाए खाली, इसको माल मिले एकदम 500 रुपया में एकदम। कौन वाली क्या है? अरे पंडित जी, वो हम अपने मन में सोच लब, तू खाली मंत्र बतावा तुरंत ही। तोहरे मन से आए, हमरे मन से आए? ए पंडित जी। ऐसे ना बच्ची, तैके हाथ बंद कर, 2000 रुपया लेके आए तब बताए। एक हाथी कान में मंत्र बताए देती, जाए जेकर ऊपर मार देबे, वो तो तुझे तुरंत पड़िया, ठीक हो? हे पंडित जी, हथवा में का हो? कुछ ना हो। हथवा में थूके रहे ना, तो वो होए, रख। चल ना, अच्छा सुन, मंत्र। ठीक है? जा, पड़ गया माल। बस इतने पड़ गए? हाँ। ती हथवा में का करे तब दे दे है? दे, दे, निकाल लेती अपन, दे। अरे सारे चाट लेके तू। मुँह में जिन दे। हाँ। बस सारे नहीं। गमछा में? दे, गमछा के नीचे रहा, जो अच्छा कोनो बात नहीं। अच्छा ठीक पंडित जी। हाँ, जो। अब चलत है, अगर माल पड़ जाए तो तोहई ने 1000 ले आके तुरंत ही देब, जात है पंडित जी। हाँ, हाँ, जा। हाँ, ठीक पंडित जी। अब आ रहे हैं डार्लिंग। भौजी। का हो? तैं हमें 1 किलो दूध चाहत रहा। अब जनते है, भैंसी गोरू के मालिक त हम हई ना, बूढ़ा बुढ़ऊ हैं। अब उनसे मांगबा तब देइहैं 1 किलो दूध, वैसे भी आज तो लगी ना, बलटहरा आन ले गए, बिहान अइबा त बिहान मिले। बिहान ना, हमें आजे चाहत रहा। तब आज लग चुकी बा, अब कहाँ मिले आज? आय? आज लग चुकी बा। ए भौजी, फिर से दुई के देखा, के जाने अगर मिल जाए तो दे दे। तू यार गजबे बतियावत हा, अब कहाँ देबे करे? जब आज लग चुकी, सुबह लग चुकी, ये दिन भर में एक टाइम लगबे करत है। मेहररुआ कहा तो लियावा दूध, आज जौन सेवई बनाई। तो बिहान बनाई लिहा ना। अरे हमार आज खाए के मन करत हो। तब जाके होगी और देख लो ना हो गए। क्योंकि और जाके पड़ी अब। हाँ यार, का अब आज देखा था, अब इतना टाइम हो गया, आज लग चुकी बा, और एक टाइम लागा दिन भरे में। चला तब, का करत हो वैसे? ये देखत रहे देवका कुल लग्गा बा, तोपे रहे। चला छोड़ा लो, चला ठीक हो। चला ठीक है, ले खुद बिहान आया, मिल जा, आज ना मिले। अरे का कक्का? अरे का पेलई बच्ची, कहाँ जात है? बड़ा जल्दी आला, कहाँ जात है? ए, जल्दियान है का? अच्छा, एहरिया से कहाँ से आवत है बच्ची? एहरिया? हाँ। अरे वो भौजी रहिन गजोधर भाव। ओए, हाँ। कहाँ रहिन बच्ची? अरे वहीं अपने वहाँ रहिन है, अरे जहाँ उनकर गोइठिया उठिया ना हो कुल ढेर के। अरे साला, ई त एकांत। मतलब वही और केहू ना रहा ना? नहीं, लेकिन केथा बिना पूछा था तू? ऊ बच्ची ना, तनका ना, ऊ जात रहे नजर झरावे, हाँ। नजर? हाँ, हाँ। कौन कहिस नजर झारे? ऊ मतलब अब सीख लेहे हैं ना, अब हमें लागत। हाँ, सब कहत रहा ना, वो नजर अच्छा झारत ही, सीखे। सीख ले हैं? हाँ, हाँ, हाँ। चला तो हमहू जाब कबो नजर झरावे उनके यहाँ। हाँ, कबहू जाए, आज दिन जाए, कबहू जाए, हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमरे यहाँ समझो तो अच्छा, हाँ, नजर झरावे जात है। हाँ, ई कहते बच्ची, और तोर माई वाई ठीक है ना? हाँ, हाँ, सब ठीक है। तब ठीक रहे के चाहे। तब वैसे का करे गए रहे? गए रहे दूध आने। दूध देबे ना करिन। गजोधर के मेहरारू दूध देत का? अरे यार कक्का, उल्टा सीधा वाली बात ना हो। हाँ। भैंसी के दूध आने गए रहे। अच्छा, अच्छा। चल, कौनो बात नहीं बच्ची, तै जात है जो, और ना, देख, एक चीज हम तैके बताई, जात है ओकरे घरे ना, तैके बताई दी बच्ची, केहू के मेहरारू के ऊपर नजर जिन डाला कर, और ना बच्ची शरीफ इंसान बना कर, और कौनो लड़की सड़की जिन पटावा कर, जाने। का कक्का, तू ऐसन बात कर, आज तक कबो गलत निगाह से हम उन्हें देखबे ना करीत, उन्हें का हम केहू के ना देखित गलत निगाह से। तै ठीक है, एक नंबर लड़का है तब, जाने। हाँ। अच्छा बच्ची, तै जो, हम तनी जात है ना, तनी, हाँ। जा। हाँ, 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 हाँ। लेकिन एक मिनट, ई कक्का के कुछ दाल में काला लगत हो हमें। ई इतना खुश हैं न, ओकरे बाद उन्हें बार बार पूछत हैं, कुछ कलाकांडी त ना करे जात हैं, चलत ही देखब हम। तू फिर छिनरा चला आया? नहीं, नहीं। हाँ। हम एक कुछ बात रहा, उहे कहा आए, बहुत जरूरी रहा ना, वो तोहरे भलाई के लिए कहा आए, जानू। हाँ। बतावा। त ई कहत रहे ना, हाँ। कतौ बैठे वाला जगह है, देखतू, तब वहीं बैठ के बताई। अरे, तू बैठे आए है, बात बतावे आए है? मतलब, बैठ के बताई देई ना। कतौ ई पिछवार हो ना, यहाँ कुछ ना हो, बैठे भी दे, बतावा। तब देखा, कतौ बैठे लाए होई। ना बैठे लाए हो? नहीं। आवा तब यहीं बैठ जा, यहीं बैठ जा। अरे राम रे राम, यही कहत रहे ना। देखा तू, हमें ना छिनरा जिन समझा करा, हम बहुत अच्छा बुढ़वा है ना। अच्छा। हाँ, हम छिनरई नाहीं करी। देखा, ओ तू हमें मार दू जंगल में झूठ है, हम खाली ना उ कौनो बाजा बजाई दे रहे ना, त उहे हम डांस करे लाग रहे, बस, जाना? अच्छा, कौनो बाजा बजा रही? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। त उहे हम कहे गलतफहमी रहा, तब उहे, और सुने तोहरे नजर धरे हो, त हम जनते हो नजर झारी थे ना, तेकरे वजह से का कही जात है, हम कहे तोहर नजरिए झार दे लिया बा, जानो? हाँ, मैं नजर धरे बा। अरे मतलब जैसे जंगले वंगले में जात हूँ, देखा तू गावे लाग रहू ना, त हम जान गए तोहरे ऊपर कौनो नजर ओजर धरे हो, तबे तू ऐसन करत हो, तबे मारत हो। तबे हम आई गए जानू, मतलब आई गए, तबे हम कहे मंतर उंतर पढ़ के। नजर तुम्हें ना धरे बा। आय? नजर तुम्हें ना धरे बा। हमें पता है ना, हम देखा नजर झारी थे ना, तो हमें पता हो गई जानू कि तोहरे नजर धरे हो, ठीक ना? हाँ, तली आवा तुहें हथवा ना नजर झार दे तो जानू। हाँ। झार तो तोके पता होता। हाँ, हाँ। अरे मौका इतना जल्दी मिल गया, हमें पता ही ना रहा। नहीं, चला मंत्र पढ़ देते हैं ना। पढ़ा। हाँ, चला, चला। ध्यान दे यार, ध्यान दे। हाँ, बस, बस, चला, हवा का हौंकत रहा, हौंकत रहा। अगर तुम मिल जाओ, पलंगिया तोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ, पलंगिया तोड़ देंगे हम। तू गाना गावत है कि मंत्र पढ़त हा? नहीं, नहीं, आपकी, वो ना, हम थोड़ा सा सही झाड़ को जल्दी झाड़, हम जात ही। कैसे बताए रहा, कैसे बताए रहा? हाँ, हाँ, याद आई है। अच्छा, चला पढ़त है। ये काली कलकत्ते वाली, तेरा वचन जाए ना खाली। और ई मेहरारू हमरे प्यार में हो जाए पागल। और हम एके पहिनाई रोज अपने घरे ले जाए के छागल। मंतर पढ़ा था, तोरे प्यार में, तोरे प्यार में पागल हो जाए, आय? मंतर पढ़े आई हा, तुम कथा जो झाड़त है। अरे तोरे ऊपर चुड़ैल चढ़ी हो, एक काम करू तू ना, चुड़ैल हो, चाहे भूत हो, चाहे शैतान हो, तो उसे ना मतलब भूत शैतान से ना डराई। सुना, तू हमरे घरे आऊ, तोहार रात में चुड़ैल उतार अबे साले। कहा छिनराई ना, कहा छिनराई बहुत तू आगे है। छिनराई। देखा तू इस तरह मारा जिन। का कक्का? का भा हो? का रे पलैया, तई कहाँ जात है? अच्छा, अब है हमें पता चला। का पता चला? नजर झारे वाला ए ना, नजर झारे वाला तू है। नजर झारे वाला ना है, ना हम छिनराई करे हमसे। ए हवाई हमसे रस्ते मिला रहन, कहा थे न, गजोदर भव नजर बहुत अच्छा झारा लेन। नहीं, नहीं। झारी था, झारी था हो, नजर झारी था। तो घर तोहर माई बहिन ना है का, वहीं जाके झारा झरवावा करा। का ए कक्का, अब हमें कितना अच्छा संस्कार सिखावत रहा और अपना आके इतना घटिया काम करत है, शर्म ना लगे तोरे? का कहत रहे? हमें कहत हन केहू के बहिन बिटिया के ऐसे नजर से ना देखा करा, जिन ऐसे सोचा करा, जिन कुल काम करा करा। अपना छिनरैपन में एकदम आगे हैं, पूरा गांव भर में मेहरारू लड़की घूम घूम देखिहैं, घूम घूम देखिहैं। ए कक्का, ए कक्का, कहाँ भागत है, कहाँ भागत है, कहाँ भागत है? ए बच्ची, ए बड़ा देवका धरे, अरे तोरे हाँ, तू है गोरिया। झारत रहे, आय? तू है झारत रहे। वह झारत रहे। देखा करे। जावत है। जावत। जावत। अरे जाओ, जाओ, इनके घर में जाए, एक दिन ना उनके बुढ़िया को रहन दे का आए। जाए, चलाए। तू कहाँ से आवत रहा? अरे हम रास्ता में जात रहे, मिल गए। और जोनो हिसाब से बतियात रहन, हमें शंका होए लगल कि दाल में कुछ काला जरूर हो। ये, हाँ, मिले रहे दिन बगीचवा में, वो छिनराई करत रहे। और का, एक नंबर छिनरा है, अच्छा, तू जा अपने घर तक।